रे ललकी, का हुए रे? भतार काटी दखिनाही, का चिल्लात है? दोनों मेरा हमेशा जब देखो तब बड़के जिज्जी, बड़की जिज्जी। कचाई गए हैं बड़की जिज्जी, बड़की जिज्जी सुनत सुनत हैं, नहीं ते। ऊपर से घर के मनई कचवाए रहत हैं, ऊपर से बाहरों के मनई कचवाए रहत हैं, जब हुई तबे। ई देख रे दखिनैया, कैसे डांटा थी मोटकी भैंसिया। हम तो कहेन चली बलाई लेके, जाने चल चले हो बे। देखो, अब हमरे सबके ऊपर रुआब उतारत ही। ना जाने केकर गुस्सा हुए ददई, हमरे लोगन के ऊपर उतारत ही रे दखिनाही। का हुए रे, का दोनों मिले फुसुर फुसुर करे हो? अब बलाई लिए हो बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, तो बतैबू नहीं? का काम है बताओ, बताओ का काम है? देखो बड़की जिज्जी, एक बात जान लो, हमरे लोग के चौंकावा ना करो। हाँ बड़की जिज्जी, एक बात जान लो, ऐसे जो तो ढेर रुआब दिखाइबू तो हमरे लोग दुआरे पे नाहीं चढ़ब, जान लियो। हाँ भतार काटो लोग, तोहरे जैसे दुआरी अब चढ़े से हमार दुखा कटत है, कहो चाहे ना कहो, जानू कि नाई। चलो हो ललका जिज्जी, ना बतावा जाई, जौन बतावे आए रहे, नाई बतावा जाई। पड़ी रहे वहीं सड़े गउँवे में, कहूँ नाई बदा भय बा जीवन में और ना कहूँ बदा होई। हाँ चल रे दखिनाही, झूठो चला आवा गए रहा, ऊपर से इतना कुल डांट मिला। बाऊ, कहेन चली बताई दियो, भलाई करे के जमाना नाई रही गए। चल, अब ना आवा जाए मोटकी भैंसी, कौनो चीज बतावे, वहीं रहा एक किनारे। ए ललकी दखिनाही, सुन सुन हमार बतिया। अब हमरे लोग नाई सुनब। अरे बाप रे, ललकी दखिनाही के ऊपर सारा गुस्सा उतार दिहन। काव काव आए रहिन बतावे। और देखो, बतैबो नाई करिन, पूछ ली कैसो फुसलाई के, देखी काव बतावत हिन। फुसलाई ली, देखी काव बात है, नाई तो बतैबो नाई करिहैं। अरे बहिनी ललकी दखिनाही, कहाँ जात हो? रिसियाए गयो का? तोहरे लोग बैग वैग लेके एकदम तैयार हो। तब रिसियाए नाई जाई का केहू बड़की जिज्जी, वही मेर बतिये तोहार बा। अरे बहिनी ना रिसियाओ, हमरे गुस्सा लाग रहा, वैसे बोल दिएन। और तोहरे लोग के नाई बोलेन, मजाक करत रहेन तोहरे लोग से, हम दूसरे से गुस्सान रहेन। बताओ का बात है, कहाँ जात हो? हे जिज्जी, हमरे लोग जाइत है ना अयोध्या मेला करे, चलो घूम आवा जाए। हाँ जिज्जी, हमरे लोग जात रहेन तो कहेन चली तुहूँ बलाए लेके, जाने तुहूँ चलबू तो तू गुस्साए लागियो। सही रे बहिनी ललकी दखिनाही, ये बैगो एगो हम का लिए है। हे बड़की जिज्जी, एमे कपड़ा वपड़ा रखे हैं, लाओ तोहरो को जरा कपड़ा वपड़ा रखे को तो रख ली, चली घूम आवा जाए। भागो बहिनी, गोड़ पिराए लाग खड़े खड़े तुनन से बतियावत बतियावत। अब रुक जा, लइके आवत है कपड़वा, तब चला जाओ, तब तक दोनों बैठ। नहीं जिज्जी, हमरे लोग बैठब नहीं, हमरे लोग खड़ी है, नहीं से तू जाओ कपड़वा ले आओ, तैयार हो जाओ, चली। हाँ जिज्जी, जाओ ले आओ। ठीक बा, जाई कपड़ा वपड़ा ले आई, रहो सब जनी।